हो निरहू, हम ना जानत रहन कि तू इतना बड़ी दुकान खोल लेबो, लेकिन देखत हई बहुत बड़ी दुकान कइ लिहो। का करें भौजी, जनबे करत हो, बिना कौनो कमाई धमाई के है, इतना महंगाई बढ़ गई बाटे, बिना कमाई धमाई के अब काव खाई पी, काव इनके लोग का खियाई पहिनाई। देखत तो हो, रोजे तो घटा रहत है कुछ ना कुछ। अरे सही कहत हौ सही, ये तो हम जौन बाटे कहित है उनहू से, बनवारी से हरदम कहित है कि कहूँ जाए के कौनो धंधा कइ लियो, कौनो बिजनेस कइ लियो, लेकिन कुछ ना सुनते हैं, कुछ ना। हमार एकदम जियरा उबिया ये बाटे, एकदम जियरा जर जात बा उनका देखत देखत। चाहे जौन कहा, उनके कुछ सुनाइए न देते, हाँ सही कहत ही, गलत कहत ही। अरे जिज्जी, इन ऐसे कइले हैं का? पूछा इनका कितना डांट पड़ा है। रोज बिगड़ी, रोज बिगड़ी, संझा सुबेरे इनका खाना ना देत रहे, खाना बंद कइ दिहे रहे। जब जान गेन कि अब हम जौन बा बिना केहे ना फुर्सत बा, तब करेन है। अब घर आयन हमरे हुआँ, नैहरे घर आयन, हमार अम्मा इनका बहुत बिगड़िन है, बहुत बोले रहिन हमार अम्मा। कहिन तू इहे कुल करबो, इहे हर बाहर घूमो गली गली, अपने लड़के मेहरारू के ना देखबा। तब जाए कहन, "नाही, अब अम्मा चलत हई, कुछ करबै।" अरे भौजी, लेकिन बहुत पैसा लग गए, बहुत पैसा भौजी, जान दो, बहुत उधार ले लिहे हई, 2-3 लाख तो हम उधारे ले लिहे हई भौजी। बहुत पैसा, इतनी महंगाई है कि समनवा मनवा लावे में ना, जैसे लागत है कि काव लाई, काव ना लाई। और दुकान है, जब तक यहाँ पे एक से एक मॉडल मॉडल सामान न रहे, तब तक के होइबे न करे। जे आए वो टिकबे न करे, भाग जाए देख के, कहे चला इनके हियाँ काव बा। आ जाना थो ले आदमी कुछ ना, लेकिन माल जहिया खूब निक्के के रहा, ढेर का है। हाँ, सही कहत है निरहू भैया, सही कहत है। आजकल देखे वाले ऐसे करत हैं, आए जइहें, लइहें ना 10 रुपया के सामान, और पूरा उल्टवाए गजवाए डरिहें, और इतना देखिहें सोचिहें कि जैसे लागे अब्बे लाखों रुपया के सामान लइके जइहें, लेकिन नाही। हाँ, उहे तो जिज्जी जनबे करत हो, खोल लेहे हैं जिज्जी, चल जाए तो ठीक बाटे, और सोचत हैं चल जाए, दो रोटी आवे लागत यहीं से, आ का करें, बिना कमाए धमाए का करिहें घरा बैठ के। तो भौजी कहाँ चलिउ है, बतायु ना, कैसे नहीं आयु है दुकनिया देखे आयु है, कौनो सामाने माने ताई ना आयु है, आ कुछ बतावत ना आयु, कहाँ आयु है? नाही निरहू भैया, सामाने ताई ना आयन है, यही से हम कहेन चलो दुकनिया देखाए लाओ, आ देखी तो काव काव रखे हैं, कैसन खोले हैं, कितना बड़ा दुकान, तो ये कहिन चलो अच्छा देखाए लाई, उहे आयन है, और कौनो सामाने माने ताई ना आयन है, आ देखे आयन है भैया, देखे। तो भौजी देखो, दुकनिया अच्छी लागत बाटे कि अबहीं कौनो कमी देखात हो? आ देख के बताओ, बड़ी बड़कवा हयो। अब जाना तू हमरे दिमाग में उतना ना आवत, जितना आवत उतना कई लेहे हईन। अब अपन देख के बताई देव ना, तो लोग के ज्यादा आवत है। नाही, नाही निरहू भैया, ऐसन बात ना बाटे। दुकान एकदम फर्स्ट क्लास खोले हयो, कौनो चीज के कमी ना हो तोहरे दुकान में, कौनो चीज के। अरे देखो, एक महीना जात जात चले लागे कि अब तुरंत खोले है, तुरंत थोड़ी न केहू आवे लागे। ये सब हमरी के नाही, केहू जाने केहू केहू से बताई, केहू केहू से बताई, ऐसे ऐसे कई के ना। तब जिज्जी, तब सही कहत हयो जिज्जी, ये तो बतिये हो। जाए एक दो महीना बीता, तहाँ देखो मुँहे मुँह, मुँहे मुँह होई जाए, तब बहुत जने आवे जाए लगिहें, एकदम चले लागे जिज्जी, सहिए कहत हयो। ये तो हम इनका कहित है कि को बियाह ना करो, लेकिन ये वहीं 4 दिन भा जाए घरे बैठे लगिहें। जिज्जी, कहिए चलत ओलत ना, केहू आवत जात ना, हम जाब ना, जाओ तुहीं नहीं बैठो। अब बताओ तुरंते केहू आवे लागी? अब इनका समझाई देव जिज्जी, तब केहू कहा सुनबो ना करतेन। नाही निरहू भैया, घरे ना जाए के चाही, घरे चला जाबो त केहू आई? जब तू ऐसे रोज रोज बंद करके घरे चला जाबो, जौन चले के होई उहो न चली। आदमी ऐसे दो दो चार चार महीना काज करत है भैया, दुकानी उकानी के पीछे बहुत काज होत है, ऐसे ना चले लागत जैसन सोचत है यो। हाँ तो भौजी, सोचत हन तो, लेकिन का करम, उबियाई जात हन अकेले बैठे बैठे। एनहु तो ना कहत हन, चली आई, 1-2 घंटा बतियाई, मनोरंजन मिले। आ का करी, दुकाने पे बैठे बैठे हम जब उबियाई जात हन, हम कहत हन, बंद बुंद कइके चलत हन घरे, अब जात हन, अब ना रहब हियाँ, भाग जात हन। सही कहत है निरहू भैया, सही कहत है, उबियनवा तो ऐसे लागत है। अरे ये मना कहत है कि अब रहब वहब ना, जात हन घरे, अब देखा जाए, जब केहू ना आवत जात तो। तो का करी भौजी, जब ना मन लागत अपन घरे भाग जात हन हमहू। आ देखब, देखब 2-4 महीना ना चले चुले बंद बुंद कई देब हमहू, अब उबियाई जाइत भौजी, मार बैठे के मन कहत ना एक जगह। नाही, नाही, उबियाए के ना चाही, एक आध साल चलावो, उबियाई जात हो, बहुत उबियात हो, जब देखो तब उबियाई जात हो, उबियाई जात हो, ई काव है? चलत हई भैया, तनी देखे आ रहे, देख ले, घूम टहल ले, चलत हई घरे, हैं? का करब हियाँ अब इतना देर तक का? आ चल चली घर, अब्बे आ होइहें, लखत होइहें, कहिहें कहाँ चली गईन, बतायो ना हई। हाँ जिज्जी, चला चली, हमहू चलत हई जिज्जी, बड़ा काम बाटे, अब कलुआ आ होए न त हेरते होए, कलुआ से हम बताए के ना आया हैं जिज्जी, तो कहू है कि चलो हम चली आए तोरे साथे साथे। अब वो पता न कहाँ यार बाहर बौड़ियाई जाए हेरत हेरत। कहाँ बौड़ियाए, वही फुलगेनवा घरे जाए और कहाँ, ओके जनबे करत उठे हुआ कहाँ हो, फुलगेना घर हो, वहीं जाए। तो चलो भौजी, चलत हो, चलो, अब हमहू 2 घंटा में आवत हैं, बहुत रात तक खोलब बोलब ना। 7 बजे बंद कइ देब। का करब बहिन, केहू आवत जात ना राती तक खोल के। अरे जब आदमी आवे लगिहें, तो आपन हमहू 9-10 बजे तक का रहबै। चला हो जिज्जी, चला, चला, चली जाए, इनका आपन ही रहै दे, इनका दुकान डलिया देखें, हम तुम्हें का करे के बा। चलो जिज्जी, कुछ घरे काम बूत देखि जाए कि यहाँ खड़े में का मिलत हो, कुछ मिलत हो तो ना हो। हाँ, वो तो बहिनी हमहू सोचत है, चला घरे, का किहा जाए खड़ी होई के, कौनो खड़ी भय बड़कवा ना बाटे। भैया लाइक शेयर सब्सक्राइब सब कई देत जायो। और हमार बर्बाद नगर चैनल, हमार बर्बाद नगर सब देखा भैया, सब देखा, अपने दोस्तन के लगे शेयर कई दिहा और लाइक शेयर सब्सक्राइब कई दिहा। धन्यवाद भैया।